आप सब कैसे हो? उम्मीद करते हैं अच्छा होंगे। हम गोधन कॉमेडियन यूट्यूब पर। सर भैया हरिन, जे जे हमार चैनल ना जानत हो के यूट्यूब पे सर्च करे गोधन कॉमेडियन यूट्यूब पर। सर भैया हरिन, जे जे नया हो चैनल हो सब्सक्राइब कर लेते आया। यही बहुत उम्मीद है कि आप सबके सबसे कहा रहे हट ना। आज व्लॉग में इतना ज़्यादा खास हो चल रहा है, वीडियो शूट होता है करवा चौथ वाला। भैया हरिन व्लॉग में से हट जाएंगे, रच्चो न मजा पाएंगे, रच्चो न मजा पाएंगे, एक का रच्चो मजा न पाएंगे। आप सब हट जाएंगे तो रच्चो न मजा पाएंगे, बना रही इसे व्लॉग में पूरा शुरू से लेके अंत तक ले देखेंगे, पूरा मजा पाएंगे। जे जे बीच में से हट जाएंगे, रच्चो न मजा पाएंगे। आप सब ऐसे व्लॉग बना रही, बहुत मजा आए, बहुत मजा आए। नया नया वीडियो देत रहा बराबर, तो बस एक इतना मजा देब, इतना मजा देब। तो भैया हरिन, जे जे नया हो तो चैनल को सब्सक्राइब कर लिया जाए, लाइक कर दिया जाए, शेयर कर दिया जाए। भैया हरिन, गाइस, चलते हैं सीन कोरी, आप सबके दिखावते कैसे कैसे सीन होता है। बहुत बहुत धन्यवाद। चौथा है। परवा कहिए हो। हाँ, परवा। चलो, चलो। गाइस, सीन लगी है। सर जी पुस्तक समझावत हैं, करवा चौथ है। रेडी? चालू है यार। चालू रही है? हाँ। चलो फिर। ए, कुछ पता होता बा, हाँ? अरे करवा चौथ था। तोरो मेहरारू भूखिया था। यार, का बात है? हमार रहत रही है, लेकिन अब की बार बजट गड़बड़ जनात बा। जान ना रहा। परमई के है, लेकिन अबे तक नाम ना लिए बा। तो सोचत है भगवान भुला गया था ये हम। ठीक रहा, काहे कि पैसा लगे बा ना, अगर मांगे दे नहीं। भगवान करे भूल जाए, ठीक रहे। ये साल हमारे यहाँ 4, 4.5 हजार खर्चा हो ही रहा है। बहुत महंगा। का करे तो कितना के बच्चे हैं? और का बा? कुछ नहीं, परसों करवा चौथ है, पैसे के जरूरत नहीं। ना, करवा चौथ है, ठीक है, सब मनाई ही, अब की तुरंत मनावे तो। काहे के? पिछली साल तो मनाए रहू है, हर साल जरूरी है क्या? और का, हर साल करवा चौथ सब रात में ठीक है? हाँ, रात है ठीक है। देखा, अब की तो एकदम साफ साफ बतावत है, अब हम कुछ ना जाने। तब की साल 4000 रुपये दे रहा है, एक सामान ना लाए रहे। अब की हम 5000 देबे, पूरा सामान लेके आओ, ठीक है? देखा, खिसिया जिन, देखा, पिछली साल बजट रहा तो हम दे दिए रहे खुशी से। अब ये साल बजट ना आई है तो इस साल रहे भूखी रहे के, अगले साल फिर रहू। नहीं। अब ये बात ना मनतू यार, जब पैसे ना बताओ, हम कहाँ तोका दे दे? भाई, जहाँ से हम ना जाई। अरे यार, अब गेहूँ तीन बोरा बा, अबे गेहूँ होए 5-6 महीने बाद, अब वहीं एक बोरा ओका बेची, दो बोरा मारे ना पूरा इतना 5-6 महीने, अब वो दिक्कत हो जाए। तब ना रही। अब इन्हें देखा, खिसिया जिन, प्रेम से कहते हैं, पिछली साल रहिन रहू, अब की जिन रहा, अगले साल फिर रहू ना। नहीं, हर साल करवा चौथ सब रात ठीक है। ले यार, ये तू बात ना समझत हो तो जिन भूखी रहा, जानत हो? नहीं, हम रहब तो रहब। बजट गड़बड़ बा यार, जिन रहा। चाहे जहाँ से पैसा लइ आए एकदम बस। देखा, ऐसे पैसा ना, अब की जिन रहा यार, बात ना समझत हो तू। अब की रात रह गए। अब दिमाग जिन खराब करा, बता देते हैं। हाँ, अब यही कहा ना, हाँ, जा ना रहा भाई। हाँ, जा। किसी के लिए, हाँ, जा ना रहा भाई। का बताई हम, हर साल, अरे यार, भुला गए। अरे यार, भुला गए यार। अरे यार, भुला गए। का बताई, हर साल भूखी जात रहे। गाइज, लड़की बर्तन मांज रही है, भुला गई सीन करने के लिए क्या बोलना था। भैया रे, बोल ना पाएन, ब्लॉग में बहुत मजा आए, बस ऐसे बना रही, हट जाए बीच में से रच्चन हम आई। रेडी? का बताई, हम हर साल भूखी रहत रहे, अब की पैसा बचते ही आई है, कैसे भूखी रही? हम दोस्तन सबूत दे रही कि ना रहब जा। एक काम करी, हम चली जाई अपने बाबू के, बाबू हमार पैसे से दे दी, हम भूखी रह ले, इनको हम बुला ले। सब सही बात है। हाँ यार, बहुत मजा आए देखते हैं। गाइज, रात में सीन होता है बहुत। Hello guys, welcome to my new vlog. क्या बात? ये मेरा व्लॉग। ये देखो, सर जी को मार उठा दे। मार उठा दे। क्या नहीं है? देखा, सारी गड़बड़ाई दे मोटुआ। इधर देखावा ते लाइट में वहीं खड़ा हो जाए। ए प्रियांशी। ये कैमरा वहीं से लागा है, सीन यहाँ होता है। इतना रात हो गया, बता के आए ना आए। हम लोग आज ये करवा चौथ का व्लॉग। सर जी सीन समझावत हैं कैसे कैसे करे के है, करवा चौथ के भूखी है भैया। ठीक, इतना हम सब आए, चलो। महाराज तो मार दे यार, ये बहुत। रेडी? हे भगवान, का बताई, इतना रात हो गया, अभी तक आए नाहीं। इनका कह रहे दूसरी जान तक आ जाया। चांदनी कब आएंगी? ना बोलू, चांदनी के चला, अभी इसी का चांदनी कब आएंगी? चला, अभी हमसे उबेंगे। ए, कल मूड खराब है, पानी पी ले ही नहीं। जल्दी जल्दी कुल काम कराया तो अपने साथ। ना, ये बोल कर हम देखते मान बिगड़ जाए, उनकर मुँह ऐसे कैसे भवा? हम कुल बताओगे तब ये गलती नहीं मानी। अभी मजा आएगा ना भिड़ू। ए, कल हम आ जाता मूड खराब, पानी पी ले ही। और जाती नहीं आवे। ए, उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। ई सब। चला, चले। पब्लिक प्यार है। बस करा, बस करा। चला, ठीक है। पब्लिक प्यार है।